तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार हो। नदी गाड़ू, एहरन देखा, माल ताल तोहार एहर, ओके का ताकत है यार? ओके पइबा ना यार, सपनों में खोजबा ना पइबा, उ दूसरे खोइ गे बा। लेकिन बहुत टाप है ने। टाप ओके देखबा कि एकर देखबा? अरे बहिनी, सम्हारा अपने देवर के। बतावा ला, उहे पारा से पीटत पीटत एकदम हमार हाथ पिराए लागे। एक जनी नदी गाड़ू है, कहे कि का बोल जात है कि तनकी पिटवा लहो सास सुबेरे, लेकिन सुनते नाय। अब आ जइहें शाम के ना, कहबा मनई लगाए दा पीटे के। अब थे उनकर भैया भौजी हैं, रहत हैं दिल्ली बम्बई, ढाका बंगाला से अइहें, तो उनके बेटवा के का बोल जात है, मीजे बदे बुकवा चाही। और रोज अइहें, अगर दिल्ली से आइ गए, रोज छान छान बघार बघार खाए के चाही। हाँ, कई कई के धरी हम, ऊपर से गठियाई के लौक जइहें, "ए दीदी, सरसइया दइ दा, तेलवा दइ दा, हे अलुआ दइ दा।" तब कह के जइहें, ई ना जानती खेतवा में केतना मेहनत लागत है के। का हो दीदी, का करत हऊ? का करत हई बहिनी, देखत हऊ ये सज्जय सरसई भवा बाटे, वही अरे बहिनी, एतना सरसौटा भरा है, कह दो तो हम ही तोड़ ले सरसौटा पे। अरे चुप रह तू बहिनी, एतना गैस सिलेंडर महंग भा बाटे। अरे पीट कूच के रख देबे ना, त का बोल जाते बनाई खाना, जानू किए एतना महंग के भराई। हाँ, तू है उहे ललचहा। का कुछ कहू बहिनी? ना, कुछ कहे ना, ऐसे कहत रहे। आ कैसे आज हमरी के यहाँ बहिनी तोहरे होश पड़ के चली आऊ? उ आए है, काम रहा दीदी, कहे तनकी, तनी हमरे नंदी भी दे कौनो लड़किया दे, बताऊ तू। कैसन लड़का चाही बहिनी? जैसे ओजन चाही कि हल्लुक चाही कि उहू से हल्लुक चाही? अरे जमाने के अनुसार करब कि मतलब उहे दू चक्का गाड़ी ओड़ी देब और मान अरे तब इहे कहा ना कि मीडियम लड़का चाही। हाँ। हाँ, हम तो कहे हाई फाई खोजत हऊ बहिनी, अकेले नंद बा, हम सोचे काश हाई फाई साथे अरे खोज। जनतू ना अकेले बस ढंग के करी, लेकिन एकदम जियरा उबिवाई देहे बा, कतौ ये थुकत हुइया, कतौ ये थुकत हुइया, कतौ ये लौंडा के संगे, कतौ ये लौंडा के संगे, रोज धराते पकड़ाते हैं, तो का करी? हाँ, तो बहिनी ऐसा लड़की के कह के हटाए हाँ, ना, थोड़े डेर में कहीं हटाई, नहीं तो उसमें स्टैंडर्ड तो करबे करी बढ़िया से। हे बहिनी सुना, हाँ। एक ठे लड़का हमरे रिलेशन में बाटे, अगर कहा तो भाई लड़कवा के लिया के आई तोहरे के यहाँ, पहले देख रेख ले, ओकरे बाद तब आगे बात बढ़े। सही कहा तो दीदी, लिया आऊ। हाँ। और वैसे जब तक पट सट न जाए, तब तक केहू साड़ी पड़ोसी बताओ, इन बड़ा बेइज्जती हो तो कुल बड़ा मजा लेत ही। आ चुप रह तू बहिनी, कन्यादान में बहिनी हम भेड़ ना डालित, हम पाप समझित जानू ई कुल। हाँ, चलो ठीक ना बताई, जा एकदम बिंदास होई के जा। ठीक बा, जात है, हाँ, जा। फोन करू। हाँ, नहीं जात है, फोन करू, नहीं ते चली आओ घरा डोला डोला। हाँ, ठीक, समूह फोन करब बहिनी। हाँ। चला बहिनी, देखाई दे का पटी पटी अपन कई लेइहैं बियाह शादी दुनो जनी। ना पटी, उहे तो मनई कहत है कि फर बहुत लागत है, लेकिन खात है केहू के। अरे हमरे राम रे राम, खाली एक जने बाटी लीलाई पीता, भरावे हम जाई। कहाँ हो हे? का भौजी? कहाँ जात है? अरे खाना बनाए बनाए एतना एतना ई फराद गैस खतम कइना है बाटू, ले जात है भरावे, तनी मुड़ो उठाए दे हमरे त। अरे गैस फैस छोड़ा। हाँ। गैस वैस धई दे के बाद में एकर काम होए। तब का भाई? देखवार आवत हन तोहरे, मोबाइल उबाइल एकदम बंद कइ देहू, ठीक बा ने? चुप रहा भाई, हम एतना नींद भर के बाटी भाई, बच्ची है हम, समझू, बियाह ना बच्ची करब। हऊ? और का? हाँ, खाली देखही हम बच्ची हऊ, कारनामा बहुत बड़ा बड़ा करत ही। अब ऐसे तू कहबू भौजाई छिनार होबे करत ही ना ऐसे। बिना भौजाई खाब, पहिनब, उड़ब ना, देख ना सकती ना। आज हमार भाई ये देख रहा था तो काहे विदाई देते? हाँ, बिलका जिन, बिना भौजाई जतन न पड़ी। हाँ, हाँ, अब तो चाहता है ताना मरबई करबू, पहिनावत खियावत तू ही हऊ, जैसे लागत नैहरे से लागत, तू तो हमरे भाई कमाई खात पहिनत है, हटा। अरे, उ तो ठीक बा, कहते सीधे जाओ जिन। हम बियाह ना करब वहीं। बियाह ना करे? लड़का नीक हौ कि नाय? मोट ठाट रही तबे हम बियाह करब। अरे, एक नंबर के बा एकदम, देखते। देख भौजी रे, शादी करब एक्के शर्त पे करब, लड़का खूब अच्छा होए चाही, स्टैंडर्ड होए चाही, भले ओकरे खाए खर्ची ना आटे। अरे राम रे, चाहे जैसन लड़का रहे, तोहे करई बा त करई बा। कैसे तोहरे गाड़ी हरदी लग जाए, अपन ना देखत हो हाथ गोड़ सरई गाँव बंदूक। अरे राम रे राम, चला राजी पे पता न केतना मियाँ मारत हन, तब राजी भरावे चले के। हाँ, अब चला, वैसे कहत हौ तो हमहू सोच लेत है, अब बियाह होइ जाए त ठीक है रहा। चल ठीक बा, आवा जल्दी। वैसे कड़कड़ कड़कड़ हरदम नाधे रहत ही, वैसे होइ जाई सही है रही अपने ससुरी नमक रोटी खाई के अपने आदमी के साथे पड़ी रह, भौजाई साथे केकर बीता बा जवन हमार बीती। अरे जल्दी जल्दी, ओके कहे ना, का हुआ? भैया जल्दी आवा। हाँ, भौजी, चला। बारह कटा जैसे लागत बॉर्डर पे चला था लड़ाई करे बेटा, ऐसा ना कैले थे यार। अरे पगड़ी हमने शान हो किसान समझू ना। शान बा, कहे नदी गाड़े के जाए के बार कटाई ले, बढ़िया से सैनुले पे दाढ़ी उड़ी सेट कराई ली है। अरे ठीक ना है, समझ में आवत, लेकिन तनी भैया सही बात, तनी चेहरो फिल्टर उल्टर मार लेहे होता। अरे कैसे जनइहे कि का है भौजी हो, जाते अगर न तुरंत सेट हो जाए ना, हाँ। बताऊ तू, ये सेट हो जाए तो लतवे से मार के भगा दे। ए, सुना भैया हो, हाँ। एक बात बताई? हाँ? देखा लड़किया, लड़किया बड़ी तेज बा। तेज है? तनकी, हाँ, जैसे चंचल चंचल करेंगे। ओ, आई सी। तो टेंशन मत ला भैया, हम हो ना बहुत तेज है। और तनी अरे देखा, भैया, ए देखा। तनी पिए इतना है ना? नहीं, पगला नहीं का? मुड़ी से मुड़ी। हाँ भैया, हाँ, हाँ, और का? तनी सवाल वाल पूछी, जवाब दे दिया एकदम। कौन सवाल पूछी है वो, ना? अरे, वो लड़किया बड़ी तेज बा, पढ़े लिखे बा। सवाल पूछी, फटाफट जवाब दे। एकदम तू टेंशन मत ला, एकदम खटाखट, एकदम उल्टा काम मत करिया, एकदम अपन दिखाया जी। अच्छा, एक काम करा, तो ही रख लेता। समझे? हाँ, दे। देखा, साड़ी उड़ी बढ़िया। सड़िया देख ला, सड़िया देखा बढ़िया है ना? अरे, एकदम सड़िया नंबर एक के हो। हाँ, बढ़िया। एक बात और सुन ला। अगर भैया लड़की सेट हो जाई तो एक शर्त रही हमार तोहार। हाँ, तू बतावा का चाहिए तोहें? हमने? हम देखा, ज्यादा कुछ न मांगब, एक ठे 2000 के साड़ी देवाई दे है, और जो नटरन ई लागे बहिनी, इनका ई लागे समझाई दे, और ज्यादा वहाँ छिनारपन मत किया। टाका उका मत इधर भौजी जब देखा तब ये उल्टा सीधा जाना तो लड़की देखे आवत ही ना, लड़की बतावा कितना दूर बा, भौजी कितना दूर बा घर रे? अरे का न दरिये बाटे, चलता न थक जात है का इतना आवे में? अच्छा, वो घरा बा का? जानत है अबहिन खेत से सब आते बाटे, अबहिन बाट नाई सड़क बना बा, प्रधानी है आई तो सड़क बनी। जैसे पीछे पीछे तनी शाहरुख खान, अजय देवगन के ना चला स्टाइल में तनी। अरे ला। चला, आवा, चला। हे बहिनी, है ना, साड़ी उड़ी ले है, लड़कियां पसंद रही तो पकड़ के छेक दे। लड़की एक नंबर के बा। हाँ। तू टेंशन मत लू, हम खुदे उठाए लाई जैसे पसंद आई। हाँ, नदी गाड़े दस अब हाँ छिनारपन दिखाई दी है। अच्छा, नहीं, नहीं, नहीं। आपन मुंह एकदम बंदे करे रहे। ये लागा ससुर बहुत मजबूत रहन दे, तो नइये घर बनवाए रहन ताजा ताजा। हाँ, तो पलंगियो मजबूते दी हैं। दिया ही। हाँ, तो ठीक है भौजी, टेंशन मत ले। का बताई, कब से बैठी है, एक ओर थे बहिन तक आयन ना। अच्छा, आवत है नहीं है। बैठा भैया, बैठा। चला बहिनी। नमस्ते बहिनी। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। खुश रहा। करे रे, गोड़वा धरता। अरे भैया, देखे सही से बैठे। ए मैया रे, भौजी रे। का? देखा थी इतना खटिया उटिया टूटा बाटे, लागत ना बहुत गरीब है रे। तोरे बैठे ही सहू ना बेइज्जती कराई देत है। आराम से बैठे के चाहिए। तनी तोर धन खड़ी के बेइज्जती करा दी है, बाहर से दिखा देना अपन आदत। हाँ, एहरन खसक के बैठ गया। तनी पटीवा बैठ भैया, का जरूरी बा? हाँ, बैठे के। ठीक बा। कहो भैया, कौनो दिक्कत ना भय आवे में, कैसन ऐसे पैदल चला आवत गया है? बहिन, गड़िया ना कैसे आवत, छोट के रोडवा हुए, ना आवे, ना पावत रहा चेकवा, इस वहीं गड़िया खड़ी कराई काहे ना, हम बाहर रोके आई एकदम। अच्छा। हे बहिनी, हे, तनी जल्दी कइ दे, हमें फिर वापस घरे जाए के जानू। अब जाब इनकी किहाँ, इनकी किहाँ से फिर अपने घरे जाबे। चल ठीक बा, ठीक बा बहिन, जाथे लियाई का आई। हाँ, हाँ, तनी जल्दी कइ दे। ठीक बा। हाँ, जल्दी कइ दे, हम देखा इधर। हाँ, हाँ, लियाई का आवत है। गड़, तू का बोलत है यार? चुप रहता ना। तनी की बोली ना हो, देखा एकदम बेताब है, समझू ना। अरे, तो अब्बे आई देख लिहा, जी भर के उठाऊ ले जाए ना हो चिपकाई के, नंबर नंबर ले लिहा। हाँ, हाँ। और का हम फाइनल करब, खुद बतिये, खुद हमार जिंदगी सब समझू ना। तो तू ही फाइनल कर लो, तो का करे बोला के लेके आया, तो का के साथ आए? वो देखे लगा तही कि गाँव समाज कुछ कह ना पावे, समझू? हाँ, गाँव समाज। चला भैया, अपने जौन तोहरे अंदर इच्छा होए ने, हाँ। अब्बे लड़की आई, पूछ कुल भड़क पूरा कर लिया, अगर वस्तन ना पूरा कर पाए ने, हाँ, उहे मड़इया में लइके चला जाए, वहीं कुल जवाब के सवाल पूछ लिया ना। हाँ, सही बात, हम घंटे बतियाए पहले तो। हाँ, हो तो नहीं परेशान जिन अगर यही तरह कचर कचर बोलिए ना, एना कुछ छांट के निकल जाई वो। अरे हाँ। चला, छांट के निकल जाए तो एक दाम में हाथ कई के लेके आई ना जान कैसे गाड़ी हरदी लग जाए, बस उतने। हाँ, इनके हरदी लग जाए, नहीं तो जिंदगी भर रड़ुए रही। का बिटिया, इनकर बिटिया लागत है ना, एकदम सेम पड़ी बस, सेम। हाँ, वैसे कर मन बाटे भौजी बड़ी कंटाप हो रही। ले, देखा, ओके छोड़ के दिन भौजियो के दिन पटावे लागा। हाँ, ऐसे भाई मस्त भाई एकदम। नहीं, तोहार ऐसे लागत रही कोयल बोल रही, कोयल एकदम। हाँ। कसम भगवान की। देखो, ये आदत अगर ना कही तो नहीं बियाह कर ले। हाँ। अरे, तू ना जानता हमार देवर कितना सुघर मुघर के बाटन, अगर पाए जाए ना, तो तोहरे नसिया एक्कौन छोड़िए, तोड़ दे यहाँ हड्डी। चुप रहा, चुप रहा, इतना पे कहीं कुल काबर बरात हैं, चुप रहा। कहाँ बैठा है भौजी? अरे, इहे बात, आज सुषमा सरपना का चकर चकर ताकत हुई इधर उधर। अच्छा, चुप रहा। लड़कवो आए बा कि ना आए? हाँ, तो लड़का ना आए होई त हम ना जाबे, हाँ, नहीं। हाँ, लड़का आए, धीरे धीरे बोला, जानू ना। अच्छा, ठीक बा। धीरे धीरे प्यार से बोलू और सबकर गोड़ धइलू। अच्छा, सबकर गोड़, खाली लड़कवा गोड़ रखब, काहे जिंदगी उनके साथे बीती का और सबके साथे? हाँ, तू तो माई हो हमार ने। और नहीं, हमार स्वामी पति परमेश्वर है, चला। हाँ, चलो। और चकर मकर लखब कि ऐसे एक जने के लखब? का करे, केहू के जिन लखू तू, कौन जरूरी केहू के लखे? ठीक बा, खाली लड़कवा के लखब बस। ओके, ओके, वही देख हमने। हाँ, ऐसन जिन करे ला, बेइज्जती करवाई दू, जा। हे भौजी, यही लागे देख पसंद आई जे रुपये उपये दे के पैसा कौड़ी छेक दुहू। हाँ, और का। यही जे बुलाए है ना, कहू छेना मंगाई ली, हमें देखवारी आए ना तो बिस्कुट 5 रुपये के 20 मंगाई ली। अरे चल तू, छेना तोर मुहाई बाटे। हाँ, चुप रहा। अबे तोर भैया भौजी के आवे लागी नहीं रस ना तो पहले से 2 दिन पहिले से फ्रिज में आके छेना बर्फी रखाई जाई। अरे बहनी, चल तू, तू तो जैसे लागा अबे बियाह होई गए तोहर। अबे ना हम परवारी देखे, पसंद करे, ना करे। मछरे घरे के तो काव जानबू। ज्यादा बोला जिन, हुई सुषमा सरवा घरे कह दी। इतना नीक का लड़का बा। ये भौजी, का? इन लोग कितना टाइम लगे, चला जी घरे का? नहीं आवत है। अरे तो लड़की। अरे भौजी तो पता बैठ गया बहनी यहीं पे। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार हो। नदी गाड़ू, एहरन देखा, माल ताल तोहार एहर बा, ओके का ताकत है यार? ओके पैबा ना अब, सपनों में खोजबा ना पैबा, उ दूसरे खोइए बा। लेकिन बहुत टाप है इन्हें। टाप ओके देखबा कि एकर देखबा? अरे बहनी, सम्हारा अपने देवर के, कहीं कह के अपन कहीं बहनी। ए बहनी, तहु ननी कैसन हल्ला करे है? कुछ ना बहनी, कुछ ना। ई लड़किया ठीक बाटे, लेकिन तनी शर्मात मारत ह। ये भौजी। हाँ। लड़किया तो बहुत ठीक बा, लेकिन बड़ी शर्मात काहे बाई? अरे बड़ी हंसलोक बा। हंसलोक हो तो हंसे के चाही, कैसे भी इसी से मुंह बनाओ, अरे तो का करे, तोहरी चले कचर कचर कैंची मती मुंह चलावे। अबे पहली लड़की उला जाई। कारण बहुत तेज बाटे लड़किया। आ तेज जब घरे में हंसे बोले में तेज रहे कि अब सबके सामने चले उ नाची। अरे भैया, पनिये पी लेता, कहन कुल माछी लागत है। अच्छा हाँ भौजी, पनिये पी ले। ला भौजी उठावा। ना, हम ना पियब भैया। ला भौजी उठा तू। ले पी ला, तू पिया। खा लहो बहन, खा। अरे खा तू ने। नहीं, हम खाब ना, हम पनिया भले पी लेबे, लेकिन खाब ना। दान बने। ला तू खा बहनी, हम भाई। नहीं, खा, खा, हम खाए भी। नहीं, हम पानी पी ली है, पानी पी ली है, हमें ना जमते बिस्कुट उस्कुट। मारा एकदम सिसमाछरा बा, काव नदी के गाड़ा एकदम जैसे पाही ना आवत है कब। बस करता ना पाइबा तो एकदम से पूरा खाई जाबा पलेटवा, का बेइज्जती कराइबा, पेट जैसे लागे कि ला, ला, ये घोट जा, ये घोट जा। ऐसे बहनी कहा था, जब लड़की है तब तोहन पसंद है बा। हाँ, अब लड़की एकदम पसंद बा। हाँ, तब तोहन अच्छा, हाँ, पसंद बा। हम बतियाई, ठीक ना? अरे भैया, बतिया ले, पहले उनकर वाली सुना। ए बहनी, तनी जा चाय पानी की व्यवस्था कर दे। हाँ, जाते तनी चाय पकौड़ो उकौड़ो बनाई दे। हाँ, हाँ, हाँ। चल आवा तब बतिया लो तू ही। पूछ ले जो हाँ भैया, जो अटकी बची बात होई ना, हाँ। जा दोनों गुड्डी गुड्डा मिल के अपन का गुड्डी गुड्डा यही बतिया लेना जवन पूछे। अच्छा, ये बतावा, तू कै तक पढ़े हो? हम इंटर तक पढ़े हैं, एक दहाई दो इकाई। हाँ, चला ठीक बा। अच्छा, आप बतावें कई तक पढ़े हैं? हम? हाँ। हम बीए करे हैं। अच्छा, बीए करे हैं। बीए में कई दहाई कई इकाई होत है? एक दहाई जीरो इकाई। अच्छा, अच्छा। अच्छा, बतावा, तोहरे गिनती आवत है? हाँ। कई तक? हमरे गिनती आवत 100 तक। हमरो क ख ग घ 100 तक, 11 तक आवत है। और यार, हैं? हमरे ने? हाँ। हमरे ABCD आवत है। हमरहू ABCD के A for apple, B for ball, C for girl, D for dog, हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। हमरी कुल आवत है। हाँ, हमरो कुल आवत है। हाँ। हम तोहे पसंद है, पहले बताओ। एकदम पूरा पूरा पसंद है। और इसे सही बा, हमरे खाना बनावे आवत है, रोटी, जोन्हरी के रोटी, बजड़ी के रोटी, दूध, दही, अरे कुछ जानत है। हाँ। हम निकालत रहे के बात सही बताई, तू बताई सही थी ना? हाँ, बताओ। तोरे मम्मी कसम बा। हाँ, हाँ, ई कहत रहे तू, अच्छा तो कै बॉयफ्रेंड पटाए रहू? बक, बॉयफ्रेंड के बात जिन कर, तू गिनती ना कर पाई। भौजी, का? बहुत होई गया। हाँ, सही हो? बहुत होई, सही ना, चल घरे चल। का भय भैया? बहुत खराब ये हरे। चल, चल। अच्छा, ई बतावा, तू कैसे पटाए? पटाए रहा? हम? हाँ। हम सवी सावित्री है। अरे बहिनी, हमार देवर एको लड़की ना पटाई, एकदम सीधा साधा है। हम पटाए रहे, पहिले छोड़ देहे, अब बियाह करब, अब तोहार होई के रहब। नहीं जीवन भैया, चल। का जानी पटाई हिन, छोड़े हिन कि पकड़े हिन, का जानी। हाँ, नहीं, तू चलो, चलो। बियाहवा कैला ऐसे मत करा, देखा ऐसे करबा त गोड़वा पकड़ ले, बियाह कैले ना है ते हमरे घरे वाले ना हमार भौजी कही, देखा ई मामला हरदम खराब कर देता। तू करा हमसे बियाह कैला, हम अब नहीं, मैं भौजी रे, इनके सेकंड हैंड गाड़ी हमें धोनी ना है। हम देखा अपन आदमी तो आई बनाए, दूसरा ना बनाए। हाँ। तो बहिनी हमरे देवरवा कलरवा पकड़ा, पुरानी दर। अच्छा, पेंटवा पकड़ लेत है। जब तू अब हाँ से इतना उछाल मारत हऊ, हमें ना पहले कितना मारू। अरे भैया, शादी उनके बुलावा ना, हम चली घरे। बुलावा अगुआन के, ई तरह अगुआन करावत ही ना, ससुर अगुआन के हम झेल देव, हरिया चल जाए। बुरा है मेरा पति। बतावा, देवर एक हमरे जिंदगी एकदम बेकार कर देंगे शादी कराई के। चल, चल। ऐसे मत करा, कहा था, ऐसे मत करा, ऐसे मत करा। अरे रानी मोरी, तोरे लाज ना लाग, देवर हमरे पैंटिया खोल देत हऊ। देखा, देखा, हम तो आई का अपन जेठान बनाई, देखा, अगुआई ऐसे मत करा, हम सच्चाई बोल दे, कवन बगत कह दे। चुप रहा, चुप रहा। कोई बतावा, ए, हाँ, का भो? अगर राई घरे शरीर करे खोले तो मत बुलाओ, समझी ना? अच्छा, हाँ, भौजी, बहिनी, सुन ला हमरे। सुना, ऐसे लड़की में बतावा बेटा, ना चलाओ, घर चलाओ। पैंट उठा। देखा, अगुआइन ऐसे ठीक ना बाटे, जान। तोहे हम कहे रहे ने। अच्छा, ई बतावा अगुआइन, हाँ। हम उन सच्चाई पूछत रहन, हमरे मम्मी से बढ़ के थोड़ा उनके और कसम देवाई रहन, मानत है हमार माई निपुरी के बा, लेकिन हम सच्चाई बता दे, कहत हन बियाह ना करब, कहे खाली 10 बॉयफ्रेंड पटाए है। अरे राम, झूठ बोल दिए हो तू, काहे ना? अब जाए दा, हमसे गलती जिंदगी के सवाल रहा ना। दूसर कौनो लड़का अपने गाँव में होई सेट कराए दू ना। चला, अच्छा, अब आज के झूठ बोल दे, कुल फेंक फेंक के बोल देबे। अच्छा, चला, ठीक बा, अब दोबारा कौनो रिश्ता आई ना, हाँ। तब तोहरे भौजी से बताई देबे, आई बात समझ में? ठीक बा। आ तनकी अपन मुँह बंद करे रहा। हमार भौजी पूछी ना, तब कह दू कि का नाम से, लड़कवा के लड़किया पसंद ना करे से लड़कवा के। अच्छा, ना। ठीक बा, तोहार भौजी जब निकरिहे ना, जाए कौन गाय चाय पानी में, उनसे जाए कह दू, भौजी, वो इमरजेंसी फोन आई गे रहा है के उ लोग चला गए ना। हाँ, ठीक बा। आ ना, सच्चाई जिन बताऊ ना, जानते हो भौजाई केकर होत हिन, तब हमें रोज गरियाई बोली, हाँ? चल, अच्छा, ठीक बा। हाँ, ठीक बा। तब चलत हई हम। नमस्ते। हाँ, हाँ, खुश रहा। ठीक बा, दूसर रिश्ता लेके आओ हमरे बिदा नगद के लड़का। जा दो, ऐसे मोट के गदहा है, ऐसा भैंसा है, सो से हम बियाहवा ना करी, दहिया रखना आती से, वैसे भले चला गए। अरे भौजी, इतना छिनरा, इतना छिनरा रहा दिगाड़ा ना, हमसे कहा है, कई बॉयफ्रेंड पटाए हो, का का करे बाटू, बियाह करबू हमसे कि ना करबू? चला अब हाँ चली लिया के। हम कह दादा, ये रंगनाती बियाह ना करब, लेके गए उन्होंने। हाँ, तब तक तू झट दे कैंसिल कर दू, इतना निक लड़किया रहा। आ, चुप रहो, गधा ऐसा रहा, हमरे ला ना रहा, हम अपने जोड़ी पाड़ी के लवंडा है। गधा ऐसा रहा, चला। रहा है भौजी भी बहुत रिश्ता आई है वहीं, का बुढ़ान जात है।